मित्रों नमस्कार, मैं अवधेश रंजन तिवारी। और भैया, आंधी इतना तेज आई है भैया, इन हवाओं से कह दो अपनी औकात में रहें, काहे से तार हिल जात है और सो लाइट हमरे गाँव के चली जाती। अरे ददई रे दादा, और लाइट चली जाए, बात छोड़ो, चली गए भैया, ऐसे लाइट कौनो मेर मनई अंधेरा कायम होइगा। उ कितो शक्तिमान मा रहा भैया, तमराज किलमिस अंधेरा कायम रहे, महामहिम तमराज किलमिस। अब देखो भैया, लाइट चली गई, पूरे गाँव में अंधेरा, और भैया हमारी मैयो जी आई है, और हरी भाई मैया जी के दरबार में जाए क है, और लाइट भैया, और यह देखो, ये प्राइवेट समीक्षा अधिकारी, यही तो हमें निकाले दियत है, हमका यही निकाले दियत है भैया। हम इनके जाति बताओ, सोइत नाई एको मिनट। या देख लियो भैया, सब खड़ा है मान, काला नीला भैया पीला सब है। और या अब बताओ, या ये अब ये इनका देखत हो भैया, या अब इनका बताओ कौन हंसाव के। अरे दादा, टिनवा भैया ऐसा उड़त है, बताई दी कसम से, जैसे रुमाल छोड़ दो उड़ जाए। अब इनका बताओ भैया, या प्राइवेट समीक्षा अधिकारी यहाँ ये सब, अब ये सब भैया ऐसे हर गांव में ऐसे 100-100 ठौरे, 150-150 ठौरे ऐसे घूम रहे हैं। हम मनई पीछे जूझ रहे हैं भैया, ऐसे चल रहे हैं और ये निकार नाई देते। ये यस है कि दुई बार से कुचर लिया मैं ओमान से, और दुई उ किसान के आए जोन है दुगनी तो करते हैं, तो जैसे ऊपर आके दुई चर लिहिन दुई दाई और दुई छोड़ दी। अब तू जब गयो हंसिया लेके कुछ नाई है, तब तू मूड़ पकड़ के भैया मूड़े पे गयो, भगवान का कर दो। अब देख लियो भैया या, अब इनका सबका ताई ये लाइट पाए हैं भैया, जल रहा है फ्लैश। और भैया यस है कि हमार नाम अवधेश रंजन तिवारी, और भैया यूट्यूब पे अवधेश रंजन तिवारी, और भैया इंस्टाग्राम पे अवधेश रंजन तिवारी, और भैया फेसबुक पेज जौन है हमार ट्रू कॉलर का भौरा। तो देखो, ऐसे आप सब जौन जनता के, जौन आप सबके भैया मित्रन के हमें प्यार दुलार ऐसे आशीर्वाद बना रहे। और भैया आप सब देखते हो हमार रोज कॉमेडी वीडियो एक से एक, अब ऐसे देखा करो और चैनलवा तई घनघनावा करो। हाँ, हम ऐसे मिला करब सबका। और भैया सभी मित्रों को मेरा प्रणाम भैया, जय माता दी।